सार गन्ना बोए बोए के खेत जमकाए हैं, हर साल चार पर्ची पाँच पर्ची बेचत हैं, और जब हमार बारी आवत है तब गाँड़ ओ सार, तुहर रुआ के नहतवा है मेड़ बांधो तो खेतवा महिया। तो का करी, गाँड़ मराई? गाँड़ ना मराओ तू। हम बाँधबै मेड़वा। कैसे बांध ले तू? जय राम, जय राम भाई। ई बताओ, हमरे का का आए रहे वे? फुलवा न छुओ भाई, ओका बहुत वैसे हम पाले हन, ठीक है? अरे फुलवा ना छुई थे भैया हम। हाँ तो दूर रहो ना, मत दिया ना टच करो, एक पाती गिर जाए तो कितना बड़ा हमारा नुकसान हो जाए। अरे का आज कंडा ना हुआ था हमरे, तो मेहरारू हमार नैहरे भाग जात। खूब बढ़िया से धई दी, नहीं तो भीज उज जाई तो बड़ा बवाल हो। का हो? ई बताओ, खेती किसानी ना करी, छोड़ दी, भीख मांगी हम कटोरा लेके? तो करते हो ना, हम तोहर रोके हैं? रोके के बतिया ना है, जौन कही थे हम समझत बाटे हो। का हो? जैसे कि मेढ़िया हम बान्हा चाहत रहे ना, अपन खेतवा लान के गन्ना बोई देहन हम। कहाँ बान्हा चाह रहे हो? कौने वाले तोहरे खेतवा के बगलिया दक्षिण वाले। नहीं तो अबहीं ना बन्हबो वहाँ तू। ऐसे कैसे बांध देबो? अरे यार, 3 साल से परती पर है तो कम से कम ओमा कुछ तो बोई दो, जोत लीन करी हम। जब तक लेखपाल आए के और ओका बांट के और नाप के जब तक बराबर ना करे, जब तक ओमा हाथ ना लगायो, नहीं तो हाथ काट लिए, हम बताए दीत है। तू 2 साल से लेखपाल का बुलाओ तो आज तक लेखपाल मोहरे तक के ना आए। तो ना आए तो हम का करी? तो कवन मेर के तू लेखपाल बुलाओ तो भाई? तो तू ही जाओ बुलाए लाओ। जब हम जाए थे बुलाओ तो तू मना कर दिया था। नहीं तो जब हम जाबे, हमार मन कही तब हम बुलाए नहीं आबे, तो वहाँ जाओ। आज तुसे खुल्ली खुल्ला बतवायन बाटे, हम मेड़ बान्हब तो बान्हब। नहीं तो नहीं बान्हे का भैया। ऐसा कैसे नहीं बान्हे का? तोहरे कहे ना हम कह देन ब्लड प्रेशर यार, टांग ना लड़ाओ बीच में यार। तू टांग अड़ावत बाटो दूसरे कहे में पड़ के। आपन तो खेती किसानी तू चमकाए बाटे एकदम। तो काहे ना चमका रे, मेहनत कैसे, तू जाओ अपन चमकाओ ना। तो हम मेहनत नहीं तो का हुआ, भीख मांगबे खेतों में बैठ के? भीख मांगबे। देखो काका, हम तुसे झगड़ा नहीं करायन बाटे, हमार बात पहले सुन। अरे यार, तू जाओ, हमें अपन काम करे दो, दिमाग ना खराब करो ज्यादा। तो हमार सुन लियो। का सुन ली? हम आज मेढ़िया बान्हब तो बान्हब, और अगर बोले अइबे बीच में तो चाहे मार झगड़ा हो जाए, कत्ल हो जाए। तोहरे ले कम हमरे बल ना है, ठीक है? हाँ। और हाथ ना लगाओ खेतों में, अगर अच्छा चाहे तो। तू अपने लड़कियन के बल पर खाली कूदत हो बस। तब और केकरे बल पर कूदी? तोहरे बल पर? तो आखिर तू मेढ़िया काहे नहीं, हम जब अपने हिस्सा में बांधी तो काहे नहीं बांधे दिया तो भाई? चला जाओ सार, बांधे तो मारब गिर जाओ, बस अरे नहीं कर। सारा है मियाँ बनी है, बेगर ना। दिमाग खराब करे हमार। मेढ़िया कैसे ना बनबे, देखी तो कैसे रोक लेता। आज मेड़ बांध के तो रहब, जोन झांट उखाड़े कोई उखाड़ ले, चिरौजी और भड़ौजी। लड़कन के बल पा कूदत है, अपन जांगर के बल पा जीतत बाटे। जानत है हम कमजोर हन। आज मेड़ बांध के तब्बे दम लेब, जोन झांट उखाड़े कोई चिरौजी कहे जोन उखाड़ ले। एक साल से खेती करे के नाई पाइत बाटे हमार। अब अपन सार गन्ना बोए बोए के खेत जमकाए हैं, हर साल चार पर्ची पाँच पर्ची बेचत हैं, और जब हमार बारी आवत है तब गाँड़ ओ सार, तुहर रुआ के नहतवा है मेड़ बांधो तो खेतवा महिया। तो का करी, गाँड़ मराई? गाँड़ ना मराओ तू। हम बान्हबे मेड़वा। कैसे बांध लेबो तू? तोरे बाप के खेतवा हुए? तोरे बाप का खेतवा हुए? जब से हमार बप्पा जिंदा रहे तब तक ई मामला चलत बाटे, अबहीं तक चलत आवत है। तो जब तक निपट ना जाए, जब तक तुम्हें हाथ नहीं लगावे के है। ते जा रे भग। ते जा रे। मारबे फरवा लेके कट वट जाबो अपन। अब दिमाग ना खराब करो, उ झापड़ मारब ना कि जाके गिरबो बद्द सिरी जो। तार बहुत है ब्लड प्रेशर, हम बता दीत है। भाई के हमें लड़का हो, वही जो गई थे तो अब गिरा दे मार। तो का हमार पर जात हो ना, हम मूत मारे तोलार के अब तोहरे अब्बा हम। जब तक हमार भैया रहे, जब तक आज तक तू में ना भे, लेकिन तोहरे चलती के जाने करना करकच होई गए घर में। तो करकच जैसे रोज होई, जब ना जाओ तो होबे करी। हम बांधबे। काहे का जबरदस्ती नहीं बांधा का यार, कैसे बांध लेबो? काहे बकचोदी करे हो तू यार? मने नप जाए दे भैया, तब तो बांधबे। तो कब नपी? जब हम मर जाब तब? तो लेखपाल से बात कर लियो। हाँ। तू कर लियो, हमहू कर ली। तो लेखपाल के हुआ अपने इसी के? लेखपाल तू जा पता कर लियो प्रधान से के हुए ना। नहीं, काहे तू ना जानते हो? वह तो कहता हम बहुत राजनीति जानी था, इनका जानी था, उनका जानी। आज पता नहीं चला के हुए लेखपाल। हम तो जानते हैं इनके हुए। के हुए? बिलान दास। हाँ, तो जा बिलान दास का बुलाई लेके आओ। तो ऐसे ऐसे हमरे घर में बैठा है कि जाए बुलाई लेके जूता चलाई। खाला बूबू के घर हुआ है। तो भैया हमें मेढ़िया बांध ले दियो, हम गन्ना बोए लियो, ओकरे बाद में नापा करो अपन। नहीं तो ऐसे कैसे बोए लेबो? बोए के बाद अरे यार, जब टाइमिया निकल जाए तब गन्ना बोए, हमें कौन फायदा है? कुछ नहीं जानी था, जब तक नप नहीं जाए ब्लड प्रेशर, जब तक हाथ नहीं लगाओ के भैया, और लगाइबो तो बिन मन के मारा जाबो। तो एक बात हमरो सुन लियो, अगर अबकी तू रोकबो तो मन के तो कहा मारब कान के। तो देखी के मारा था के का। बलाई ते हमार कॉलर पकड़बे? कॉलर? ये बहे जुतवे निकाल। पकड़ के जुरते से चचहार देबे। ई ना समझो कि हम 50 साल के हो गए तो दहिए नहीं। अरे 10 कदम चले से तो खड़ा हो तो। अच्छा, जाते हो कुकड़न घती, और हमें नखड़ा दिखाओ। कौन से भागो? चलो फरुआ अपन। तू जाओ तो बताए हम बनबे नहीं। नहीं बन। कैसे ना नहीं बनबो। दिमाग ना खराब। बनबो तो बहुत बवाल हो जाई। तो जब लेखपाल कहे लगे बलाई लिखाओ। हाँ, हम जाइत है। हाँ, तो जब बलाई लिखाओ, हम नहीं बनबे। जा, जा, जा बलाई लिखाओ। साले ने के दिमाग खराब करे हैं सार, आपन गन्ना बोए ले, हमें बोए बहुत सारे के दुनिया में खड़ा आवत बाटे। आ बलाई लिखाओ, लेखपाल का देख लेबे हम वही लागे। नमस्ते लेखपाल साहब। नमस्ते, नमस्ते। अरे, वह हमार जौन खेतवा रहा हमरे भाई वाला, तो भाई हमरे एक्सपायर होइ गए हैं, तो वह बटवरवा ना बैठा था, हमार भतीजवा कहा था कि कौनो मेर ओका खेतवा हमें बाँट के दियो, तो वैसे कैसे बाँट दिया? हम आप के लिए आए नहीं। आपस का मामला है, जाओ बैठा लो, का करो, मैं लेखपाल का बुलावे आए हो? ना, यस ना ठिकाई, बहुत झगड़ालू है वो। आप चलबो तब ठिकाई, ओका नाप दियो कौनो मेर, काम होइ जात हमार। तो पहले ना नपा रहा, कैसे कौन मेर काम चल रहा पहले? अब ऐसे गौवा वाले बताए दिहिन ना, तू यहीं से ले लियो, वो वहीं से ले लिए। लेकिन यही मेर तो भैया ना ठिकात है, जब तक सरकारी आदमी के सामने ना नपाए। का चाहत कि जहाँ से वहीं रहे कि कुछ अंचक पंचा करे का है? नहीं, तो यही मेर नाप्यो कि दुई हाथ वकरे महिया हल जाए। हल जाए। अब आयो तुम मेन मुद्दा पा। हाँ। तो हो जाए, वैसे ना दिक्कत है ना, वो तो हम कह दिए भाई। तो जैसे कहिया आइबो? जइहा तू कहो। नहीं तो काल्हिन चलाओ ना। काल्हिन चलाई बे। बस ये है कि जैसे हाँ। खर्चा बर्चा लागी। कितना लागी? अब वो आदमी तोहरे बगलिया वाले के नापे ना, तो 30,000 रुपया लिहे ना। हाँ। लेकिन तुहे हम कई दिन से जानी थे, चौराहे उराहे मिले, चाय वाय पिया दिया था। तब? हाँ, तो तुसे 10,000 रुपया नगद लिया। नगद तो हमरे नगद ना है, गूगल पे है। अरे यार, वह बतिया भाई, तू गूगल पे मार दियो ना। हाँ। हम नंबर बताई तो हमरे में ना मारो। अच्छा। एक आदमी ऊपर मार दियो। बताओ नंबर। एक आध के कौनो हमें दिक्कत हुए। ए, हेलो, पासवर्ड डाल दे 10,000। होइ गए लेखपाल साहब। रुका रहो। हेलो, अच्छा, अच्छा, पहुँच गया, पहुँच गया। जा तू निश्चिंत रहो, काल आई थे। अच्छा। वो है 12-1 के बीच में आई दोपहरिया में। आयो जरूर भैया। हाँ, आदमी इकट्ठा कर लियो, कहे से हम नापे ना आई जाब। हाँ। हाँ, तोहन सबका जरीब लेके दौड़े के पड़ी। वो तो हमरे सब कई लेबे। पेड़ अच्छा। हाँ, हाँ। हाँ, वही टेबल लगा दियो, बैठा रहा, पानी रख दियो, गुटखा रख दियो। हाँ। हर चीज के व्यवस्था, नाप दिए यार, जान लो उनके दुई ना आए, तीन हाथ पेल दे बुढ़। हाँ भैया। नमस्ते। ठीक है, ठीक है भड़ुआ जी, जाओ। परधनो चूतिया बनाई दी साला, कहि रहा कि जब सूंघ लेबो तो मतंग हो जाबी। साला गंधात है, पता नहीं कौन फूल हुआ जी मेरे। अरे लेखपाल बाबू, जय राम। जय राम, जय राम भाई। ई बताओ, हमरे का का आए रहे हुए? फुलवा में न छुओ भाई, ओका बहुत वैसे हम पाले हैं, ठीक है? अरे फुलवा ना छुई थे भैया हम। हाँ तो दूर रहो ना, मत यहाँ ना टच करो, बेकपाती गिर जाए तो कितना बड़ा हमारा नुकसान हो जाए। अरे का चंदन का पेड़ हो के गिर जाए तो नुकसान हो जाए? तू ना जान, वो बहुत खास आदमी हमें दिया है। अच्छा चलो, कुल बात छोड़ो, हम ना छूबे, हैं? ई बताओ, हमरे का का आए रहे चिरौजी? हाँ, आए तो रहे। नापे का कुछ बातचीत कही गए रहा? काल नापे आई थे ना, तहार जमीनिया तू बेईमानी किहा हो। अरे लेखपाल भैया, हम जहाँ कहो जहाँ कसम खाए ले, हम एक अंगुर बेईमानी नहीं किहे, उ सार बेईमानी किहा। नक्शवे में देख लिहन कलिहा कि तू दुई हाथ उनके में हला हो। ओका काल आई के हम क्लियर करके बढ़िया फाइनल कर देबे, और ना हुए तो जाओ तू अपन बांध लो वही लागे, आयो वही न परे हम। अरे गयन ना बांधे हम। सार फरुआ छोड़ ली, मारे को उतारो हो गए, चार चार ठो लड़के जवान तो हैं। मारे वाला काम क्यों तो मारी ना भाई, जब ओकरे में घुसा रहा दुई हाथ। अरे दुई हाथ में उल्टे हमरे में घुसा रहा है भैया। नहीं, नहीं, हम मानी नहीं सकते, हम देखे न बाकायदा ओका नक्शा खोल के अब गुनिया धई के हम देखेन है। कैसा बात करत हो लेखपाल भैया, हम बेईमानी नाहीं करेन, हमरे इतना ईमानदार पूरे जिलो में हेरे ना पइबो कहूँ। रहाई दियो, ईमानदार तो हम हन साला, पूरे उत्तर प्रदेश में फेमस हन यही मेर का। अरे वो तो पता है। अच्छा एक बात बताओ लेखपाल भैया, अगर जैसे कुछ पैसा कौड़ी आपका दे दी हम, तो नापे ना आइबो? औकात ना है तोहरी। अरे औकात के बात ना करो, हमरे पास बहुत पैसा है और पैसा के टेंशन ना लियो तू। हाँ, अगर हम तुका 10-20 हजार दे दी तो नापे ना हो, हम आपन कौन मेरे का काम चलाए ली, जहाँ मैं मेढ़िया बांधे के वहीं हम बांध ली। 20,000 रुपया दे दियो। हाँ। हम ना आई नापे आई, तू अपने हिसाब से देख लियो। पक्का ना अइबो? हम ना आई भाई। नहीं, बाद में लागे कि 20,000 हम दे दियो, आए के हुआं खड़ा होके खेत ना, अगर 1 लाख दे दियो तो ट्रांसफर करके भाग जाई छोड़ के इलाकवा। ना, 1 लाख भैया हमरे पास ना है। हाँ। 20,000 हम तुका कहे बाटे, 20,000 तुका दे दीत है, लेकिन जब चिरौजी फोन में लइहैं, कुछ कहिहैं तो नापे ना आयो, कह दियो हम ना आई पइबे। हम ना आई भाई, हमें तो पैसा से मतलब है ना। तो ठीक है, लाओ हम 20,000 भेज दी। हाँ, तो एक ठो नंबर हो भेज दियो। लियो। 20,355 रुपया है। ई का है 355? संझा के दारू पीत है, बकचोदी ना करो। अच्छा चलो ठीक। हाँ। देखो पहुँचा? हमरे में ना, हम आदमी पाले ना, अपने भेज के हमें गाड़ मरवावे का। नहीं, नहीं, ठीक है। काल का पलट जाओ तब। अच्छा ठीक है, चलो कोनो बात नहीं, होशियारी दिखाओ तो अच्छी बात है, लेकिन नापे ना आए भैया। हम अब ना आए वैसे ही घूमे। चलो ठीक है, अब काका के मुँह हम मूतब अब। जाओ, जाओ। ठीक। ए काका। का? ई बताओ, तू चूतिया हमें समझाओ का? का चूतिया समझे हन? नहीं, तू कारू लेखपाल बला लेके बे, आज लेखपाल कई दिन होइगा, आवत आवत रह गए। अरे यार, तो का हम जमीन धरे हैं? तो कौन मेरे का लेखपाल का तो काहे आए ना आइबे करिए नापे? तो कब आई है, जब पूरा समय बीत जाई तब? भैया हो, हम गएन उनके घरे, हाँ। कहे आयन है, हाँ। और आज का आवे कहीं नहीं, हाँ। अब आई है तो नाप जाई। हम्मे तो नाहीं भरोसा है कि आज इहे ले कैसे नाहीं है भैया, हम जबान दे अरे यार, तू मुँह के गाँड़ करत हो, वही दिन कहो कि अब्बे बलाए लेके आए थे, वही दिन पूरा दिन अगोरे ना आए, परसों फिर कहो कि अइहैं। मुँह के गाँड़ तू करत हो, जबरदस्ती गयो फरुआ लेके मेड़ बान्हे लाग्यो। तो काहे ना बान्ही, जब तू अपने बात पर खरा ना उतरत हो तो हम करबे करब अपने मन के काम। तो कैसे तू ऐसे बांधे, लेखपाल आ जइहैं, सब समझो। लेखपाल वाल कहूँ नाहीं है, तोहरे बलाए कुकुर एक ठो नहीं, लेखपाल के तो बतिया छोड़ दे। कैसे नाहीं है भैया? देखो काका, बकचोदी हमसे ना करो, का बताई दीत, हमरे गुस्सा बहुत बुरा लागा जात है, जितने हमार खेत सुखान जात है, वो दूर निकरा जात है। चुप रहो, हीरा के फोन लगाई थे हम लेखपाल के लगा, ठीक है? अगर ना आए लेखपाल तो पहले हाँ, हाँ भर अरे चुप रहो, लगावे दे हमें फोन। हाँ, लगाओ। हेलो। हाँ लेखपाल साहब, नमस्ते। नमस्ते। अरे तो नापे का आज कहे रहा, आप तो आवत हो। अब का बताई, तुम्हें बड़ी परेशानी है। का भाई लेखपाल साहब? ऐसा हमरे ऊपर जांच लाग गवा है ना। कैसे जांच? अरे ऊपर से आदेश आइ गवा है, धोखाधड़ी जांच लाग है। नाही साहब, तो हमार कमवा कइ दियो, ओकरे बाद आपन जांच पड़ताल देखा करो, हमें का करे के है? नाही, तब उ जांच पड़ताल हमें पहिले देखे के पड़ी। अब हम कम से कम काम धंधा ही 3 साल बाद ही तब कर पाइबे। अरे ऐसे कैसे साहब, ई ना ठीक आई। बकचोदी हमसे ना छाटो, हमार नौकरी प्यारा कि तोर खेतवा रे सारे भरवड़ भड़ुआ। अरे उल्टा ना बोलो साहब, नहीं ठीक ना होई। पीक पीक के गांड ना मारो, हम नाई नापे आई पाइब बस। बस, लियो लांड चाटो। बकचोदी ना करो, हरामी साले कुत्ता। तो बताओ, अब का करी? का करबो? हाँ। अब यहो कहा था ना, तो हम ना जाए, जौन करे को जौन जाओ कह लियो। तो हम मेढ़िया बान्ही? नाहीं बान्हे देब हम। अब काहे ना बान्हे देब, जब लेखपालो के घरो पर लेबे, अब लेखपालो नहीं तो नाहीं होता तो का जबरदस्ती तू बान्ह लेबो? तो अपना चलो साथे खेते में खड़ा होके बनवाओ, नाप के अपने मन से। मने हम लेखपाल होई? तो कम से कम बौड़हा है एकदम का, तोहरे ना अखिया हो दी दम बिलगाई कि कितना कितना सबके है। हम नाहीं जाबे। कैसे ना जाबो? जब लेखपाल नाहीं है, गाँव का मनई नाहीं है, तो कम से कम तहार ही खेतवा हुआ, हमार खेतवा, तो तू तो चलबो हमरे सथवा। चलो अच्छा। चलो तोहरे सामने हम खेत बान्ही बाटे, मेड़, और बकचोदी ना करो, जहाँ गिरी रसरी वहीं बान्हे के पड़ी, ठीक है? हाँ, हाँ, चलो। हाँ, चलो। तीसरा नाहीं बलावे के। नाहीं बलावे। अब तू यहीं बान्हत रहे हो। हाँ। मने तोहरे नाहीं देखात है कि कितना हेलंगिया है, कितना हेलंगिया है। अरे तहार दिमाग खराब है, जहाँ से हमारा वहीं से लेबे कि तोहरे खेतवा में हलाई देबे हम। मने हम अम्मो के जगहवा महिया हम पूरा दई गई ना, वनहु के हिस्सा में तू आधा लियत हो, ऐसा कैसे ले लेबो? हिस्सा में फलाने अंगुरी नहीं लगाए, हम अपने बपंसी में हाथ लगाए बाटे, ठीक है? बपंसी में तू लगाए हो है, हाँ। तो तू उनके हिस्सा में नहीं पेबो, उनका हम खवान पहिरान है, समझो? तो कब तुझसे कहे गए सारे कि हम हिस्सा दियो? चलो नापो। हाँ, नापो अपना पकड़ो का ना। अब हुआ कहाँ ही चल है जाता? मने मेढ़िया ना धरबे तब कहाँ धई दिबे? मेढ़िया कहाँ धरबो, हियाँ से जब है तब। मने वो हलेंगे नापल लेबो कि हलेंगे डब्बो? वाह, इटवा गाड़ा है, खुटो के तार रखिया फूल। ई इटवा उटवा हम ना जानी था, फिर से नापो पूरा। पूरा फिर से नापो। तब आओ का? हाँ, तो चलो भाई मेढ़ी के चलो नाप के लाओ। हाँ, चलो, हम डराई थे, जहाँ गिरी अब पता ही चली। चलो वही लगे। हाँ। लाओ यहाँ धरो। या खोई गए ना? हाँ। देख लो, कहाँ गिरा, कहाँ गिरा? ई बताओ, रुक जा, रुक जा। हम हियाँ बाहर। नहीं। हाँ। पहले यमहा देखो, का देखी? यमहा कहाँ बतावत है? हम यह मियाँ नाहीं मानब, समझो? तब कौन मेर का तू मनबो? जौन मेर यमहा है, वही में नापो। अरे भगवान दिया, तोहरे में यहाँ इतना, हम इतना छोड़ के बाहर है, तोहरी तो वह लंगिया नाप लियो बाबू। आओ, हरियो थे। हाँ। हम चूतिया बनाई थे। चूतिया तो बनौते है तू, बेईमान के जाने कहाँ बैठा रहे हो। आओ, हाँ। याद है। हाँ, चलो। या देखो। देख, वही जगह गिरा कि नहीं? मने तो ई बता दियो, का? तू हलंगे नापे तो यही गिरा, हाँ। और हलंगे नापत हो तो हमारी हलंगे आवत है। तो एक काम करो, नहीं। एक बित्ता वहरे से छोड़ दो, एक बित्ता हम यहरे से छोड़ दे, बीचों ये में। बित्ती बित्ता ना जानी था हम। तू यार लेखपाल बलात बलात हार गयो, लेखपाल कहीं हम अइबे ना करब। अब हमरे सब नापी थे, 2 महीने में केहू और बला लो अगर। वका सारे का हम 10,000 रुपया दे आए ना, हाँ। कि आओ भैया नाप जा। अच्छा। और सार अइबे ना किन हो, एकरे मतलब ऊपर से गरियावत है हमें। अच्छा, एकरे मतलब तू घूस दे के बलायो रहा लेखपाल का? मने घूस दे के नहीं। हाँ। अब चाहे जौने लेखपाल कैसे बलाओ, हाँ। तो बगैर पैसा वैसा लिहे दिहे ना आए होते कुल। अच्छा, तो अगर मतलब तू घूस देहो रहा 10,000 रुपया कि ओकरे में दू हाथ पियल देहो, हैं? तब और का? तो तू से कम बड़ा हरामी ए, पियले वाले नाहीं कही, ईमानदारी कह के आए ना हम। ईमानदारी कह के आए रहे, तब काहे नहीं आए ना फिर लेखपाल? तब नहीं आए तो हम का करी? तब जौन गिरत हो का मानो? नहीं तो ये मेर हम नहीं मानब यार। तब कवन मेर का तू मनबो यार, केहू का और बड़ा जवन मेर ये महा मोबाइलिया में हाथे देखो, मैं तो बताओ। हाँ, नक्शा देखो तू। नक्शा देखत है बुरचोदो, नक्शा देखे के जानत बाटे हो? नहीं, तू तो बहुत जानकार है ये हो। देखो, हाँ। ई मेड़ हुए। हाँ। ई बगल वाला रस्ता हुए, वो वाला। हाँ। अब वहीं से नापा जाए तो 4 जरीब यहाँ आई। हाँ। और 4 जरीब के बीचे में हम बीचों बीच में मेड़ के का चिन्ह देखावत बाटे? हाँ। अखिया फूट है। तो नापो। तो नापे तो वहीं तो गिरा। चलो नापो, फिर से नापो। अरे यार, कई चक्कर नपवबो भैया हमार? 100 चक्कर नपवाइब यार, बेईमानी नाहीं करे के। चलो आओ। देखो, फिर वही गिरा। वही कैसे? अब की देखो, गूगल मैप में जो अर्थ वाला खुलत है, हाँ, हाँ। सैटेलाइट वाला, हाँ। वैसे देखो मेड़िया कहाँ बतावत है। अरे बाप, जमीन होइगा कि सोना होइगा, सैटेलाइट देखत हो यार। तब और कैसे देखत है? दुनिया तो वही सैटेलाइट देख के चलत है। तू यार देखो काका, हमार बात मान लियो ना। हाँ। झिकझिकबाजी ना करो, एक बित्ता तू सबर कर लो, एक बित्ता हम सबर कर नाहीं, अब हम यह मेर मानब, जब तक वो सैटेलाइट वाला नाप सही से नाहीं बैठे, जब तक हम नाहीं मानब। तो एक काम करो ना, कोनो वैज्ञानिक का बुलाए लाओ। तो जा वैज्ञानिक का तू बुलाए लाओ, तू बहुत लड़ाऊ बनत। नहीं, हमार दादा वैज्ञानिक से पहचान नहीं करता, हर तो खानदानी वैज्ञानिक में पैदा भए हुए तू लागत है। सैटेलाइट से देखत है। तब और कैसे देखी? चलो वहीं से फिर से रखो, चक्कर आओ। अब की जहाँ गिरी माने फिर भैया, पहले बताइए। आओ। देख लो भैया, वही हाँ। फिर गिरा, वही फिर गिरा। चलो ठीक है, वही गिरा है। हाँ। अब ये ना 1.5 हाथ छोड़ के हाँ। और बांध लियो, ना तो ना बांधो। 1.5 हाथ? हाँ। मने हियाँ से हुआँ तक हम 1.5 हाथ छोड़ देब तो हमार 2 बिस्सा जमीनिया निकर जाई। तो हम का करी, निकर जाई? 1.5 हाथ ना? हाँ। 1.5 हाथ में कि आधा तू सही लियो, आधा हम सही लियो। हम एक दाना नाहीं सहबे। तू जबरदस्ती बतुआत हो। जबरदस्ती तू बतुआत हो, अब तू जाबो मारा। अब तू मारा जा। तू हमें मारे धमकी देबो, मारे धमकी देबो। अब बुला लिया बापा चारों लड़कन का, अब कथरी कह दे हैं तू है। अच्छा ठीक है, कौनो बात ना है। 1.5 हाथ छोड़ के हम बांध ली। हाँ। अब बांध लिहन है। हाँ। अब बीच में यह खेत करते पंचायत कब्बो ना होए चाही। हाँ, तो ना होई पंचायत, लेकिन तू यह लंग से मेड़ी महिया, हाँ। तहार फरुहा कब्बो टच ना होए चाही। और यहो बात हमरो सुन लियो। हाँ। जब खेत जोताओ तो हमरे मेड़ी में ट्रैक्टर का अगर पहिया छुई गए, हाँ। तो ठीक ना होई। हाँ, तो ना छुई, तोहरो ना छुए। और ऐसे फरुहा ना लगे चाही कि दूब छोले के बहाना एक एक अंगूर काटी हम मेड़। हाँ, ठीक है। हाँ, जाओ, जो भागो, ऐसे निकलो। बांध ले भाई। बेईमान के जाने कहाँ बैठा। बेईमान है, साले हरामी।